ए लटकू, ए, हियाँ आओ यार, जल्दी आओ तनी यार, बहुत जरूरी काम बा यार, आओ। हाँ, बताओ ना प्रधान जी, का बात है? बतावे की है ना कि जवन तू 50,000 रुपया लइके गयो है गाँव वालन के बांटे करती, दारू, मुर्गा, मछरी बांटे खवावे करती, तवन रुपया हमार लाओ वापस करो। लाओ दइ दो यही लगा रे, हम्मे जाए क है ब्लाके पे। फिर ओकरे बाद चाहे जौन तुहें करे क हो करो। यस है प्रधान जी, अबहीं हम थोरे जल्दी में हन। एक ठू भैंस हमरे बच्चा दिहे रही 3, 4, 5 महीना पहिले, तो अब पड़रुआ के थोरे के ज्यादा दूध पिया दे रहन, एक छाती पूरा छोड़ देत रहन। अब उ सार हमरे काबुए में नाई आवत है, अब हमरे मलकिन ओका थाम ही नाई पावत ही। तब वह भैंसिया लगावे के दियर होत बा प्रधान जी, तैका भैंसिया लगाए लेई और ठौरी खोई जाई, तब आई तुहें हिसाब किताब पूरा देई। काव कैसा है? नहीं, नहीं, यका कुल 13 9 22 तू हमें ना पढ़ाओ लटकू, यका कुल हमें ना बताओ। जौन रुपया लइ गए रहो, वोका कुल इज्जत से लाइ के हमें दियो, इज्जत से हमरे हाथे में लाइ के धई दियो। हमें ब्लाके जाए का है और मीटिंग बा, हुआँ सीडीओ के साथे मीटिंग है, जानेउ। हमें खड़ंजा पास करावे के है और दुई चार ठो नाली गाँव में बनवावे रहेन जौन, वो पास करावे के है। तो कुल वहाँ बातचीत कई के बाद में रुपया लागी और रुपया दे के पास करावे के है। हमें दियो लाई के यही लागी। कमीशन लागे के है यार, रुपया के को तू अहमियत समझते नाहीं ना हो। लाओ हमार रुपया दियो फट से और ओकरे बाद जाओ तू भैंस वैंस लगाओ। बाय प्रधान जी, उ रुपयवा तुम्हें माहौल बनावे खरती दिहे रहे हो ना। दारू, शराब, कपड़ा, लत्ता, मुर्गा, मछरी, जौन जरूरत होए, तेका अपने मुँहे से तो कहे रहे हो। जौन जेकरे काम होए, तेका लइ जाके तेकरे ऊपर खर्च कराओ। ओकरे बाद माहौल बनाओ, फिर उ प्रधानी जीती। तो ओका कुल बतिया भुलाइ गयो का, जौन तू कहे रहे हो? ओ कुल कहानी तू हमें ना बताओ लटकू, बेवकूफ समझे हो का हमें? पेपर ओपर तू नाई पढ़त हो, हैं? प्रधानी अब एक साल टेरी गा है, एक साल अब हम और प्रधान रहबे यही गाँव के। तब अबहीं कौन माहौल बनत है? यहाँ मनई खाना खात है, गटई के तरे जैसे उतरत है तैसे भुलाई जात है। और हम बेवकूफ है जौन एक साल पहिले माहौल बनाई कि एक साल याद राखी, एक साल। हमार पूरा 50,000 हमरे हाथे में लाके धई दो लटकू। हम्मे बेवकूफ बनावे के प्रयास बिल्कुल न करियो। और दूसरी चीज, जैसे तनखाहे वनखाहे के रुपया होत है, वो खाली मेहनत के रुपया होत है, लेकिन घूस, बेईमानी, दलाली के रुपया जौन होत है, जोखिम भरा होत है। मेहनत के साथ साथ जोखिम भी उठाना पड़ता है। तो हमारा रुपया वो जोखिम का रुपया है, तो वका हम आसानी से जाए नाई दियब। शराफत से लाओ, गनिके हमरे हाथे में लाके दे दियो, नाई तो हमार नाव है बदलू प्रधान, नाई तो ठाढ़े ठाढ़ हम बदल डारब, एका जान लियो तू, बताई देइत है। हे भगवान, हम गौंवा छोड़ के भाग जाई का प्रधान? जैसे तू दारू, मुर्गा, मछरी खियावे करती दिहे रहा गांव भरे महिया, तो 20,000 तो हरजन टोला में खर्च कर आयन। वह सब देसी पीन बढ़िया खोप, गुगरी और रंगीला 75 वाला, पूरे गांव में बाटेन है मनई पाछे दुई 75 वाला। और ओकरे बाद अबहीं ईद निकरा है मुस्लिम टोला वाले में, तो ओमे दुई ठो खसी खरीद के दिहन है 10-10 हजार रुपया के। तो वका कुछ धरे थोड़न बाटेन, जैसे दिहो है तुरंते ओका धरेन थोड़ी ना है, ओका लइके ना तुरंते सबके दिहन लिहन है। और तका हमरे ऊपर तू शंका करत हो प्रधान जी, तीन प्रधानी होई गए लड़त और जीतत, और तका हम ही कुल करित है। और ओकरे बादो तू यह मेर बतकही करत बाट्यो प्रधान जी, भरोसा उठ गा है तोहार हमरे ऊपर से। अरे हम लटकू नेता होई प्रधान जी, जब 15 साल से लटका हम तोहार पकड़ के लटका हैं, तो कैसे अब यह उम्र में छोड़ देबे प्रधान जी? तू प्रधान रहो, चाहे तोहार मलकिन प्रधान रही, चाहे तोहार हरवाह प्रधान रहा, और हर काम हम किया हूँ। और यह मेर के तू हमें बोलत हो, बहुत कष्ट है प्रधान जी, हमें बहुत कष्ट है, तकलीफ होई गा, अंदरूनी कष्ट होई गा है प्रधान जी। मने तू कोनो फिल्म करत हो ससुर नहीं के, हैं? दोनों टाइम के सब्जी, तोहरे दादा माई के पेंशन, और कुल चीज के ऐशो आराम लियत हो, मने ससुर नहीं के तू फ्री में करत हो। दो दो तीन तीन ठू आवास, तीन तीन चार चार छह ठू लैटरिन, और ओकरे अब का मने घरौ तुहें लिख के दे दिए, नास भय नहीं के। अब देखो यह बतकही सार के नहीं के, मने तुही अकेल कुल करे है, हम नाई करी थे तुहें करती। मोहारे पर से तोहार रस्ता निकारि के लइके गएन, कहूँ निकरे के रस्ता नाई रहा। तीन ठू पट्टा कइ के दिहन तोहरे, तीनों परानी के। सब कुछ तो हम किहन सार नहीं के, तू हमरे लिए काउ करियो? खाली चिल्लात हो आगे पीछे, जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। एकरे अलावा तू कुछ किहो है? बकवास बहुत ढेर ना करियो लटकू, नाई तो अबहीं तो हमें जानि नाई पाए हो ढंग से, चीर फारि डारब। तुहें हम थाह ना लगाए पइबो, जानि लियो। लाओ इज्जत से 50,000 हमरे हाथे में धरो गनि के, एकरे बाद तू 13 9 22 पढ़ायो तू हमें। चला है सार नहीं के ज्ञान दिए हमें। मने ये हमार रुपया हजम कइली हैं। बदलू प्रधान के रुपया मने चंडाल के रुपया। और वहाँ 32 दांत केहू के माई दूध नाई पियाए हैं कि बदलू प्रसाद के रुपया लइके और हजम कइ लिए। लाओ, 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 रुपया दियो हमार, हम कुछ नहीं सुनना चाहता हूँ, लाओ रुपया दियो। जाए के लायक दियो हमें, लाओ, जाओ।